केतना ठंडी हुअत है, बपई रे बपई, आ ठंडी में लागत है जियम नाई, हथवा हथवा पुटपुटाए लागत है। बुढ़िया बुढ़ंती जौन बाटे चश्महिया, घरे बैठे बैठे जीव खाइ लेत है जीव। जब तक खेत में नाई चली है तब तक ओकरे पेट में तीहा नाई भय, हैं? बउरहिया का। अरे जा हमारे जीजी, यहाँ ना होई तबो ठीक रहा, तो सोचे रहे नैहरे चली जाई के। राम जाने यहाँ रुक गए, फंस गए जीजी, फंस गए ठंडी में, हाथ गोड़ कुल पलाए जात है दादा रे दादा। अरे जा हमारे जीजी, हम आवत नाई रहे, लेकिन तू हमरा जीव के अटक गइउ। हाँ, सोवे नाई दिहू जीजी, सोवे नाई दिहू। हाँ, हाँ माई, बूढ़ा खाली हम्मे भेजत रही ना, तो हमहीं चली आई, तोहरे सब का करे हैं? मने कुल धन जजतिया हमहीं लेबै, हमहीं अकेले लेब, तो हमहीं अकेले करी, हैं? मने हो देखा दादा, हम अकेले जाई हरियरा उखारे, हैं? और इनके सब माई लोग सोवे, हैं? सोवे खाली खाना पीना खाए पी के। हाँ, अरे, ये बुढ़िया, बुढ़िया मार डारी हमरा सबका दादा, ये ठंडी में कहन है बुढ़ंती से कि अपने बेटउआ से कह दे बनवरिया से, हम खुद कहन है कि लाके दवाइया डाल दे हरारा वाली बनरिनिया आ घड़जउआ वाली, लेकिन उ दहिजरा के पुतवा नाई लाइस है। अरे बुढ़िया सोचा था पतोहिया ना छुट्टी पावे आ ठंडी में, और मर्दो हमार बौराई के बाटे, अपने मेहरारू ख्याल नाई करत कि ठंडी में जाई, कहूँ ठंडी लाग जाई दादा, के दुई कवर बना खियाई है। एकरे तनको भर बुद्धि विवेकवा नाई है दादा। हम तो राम जाने या घर में आके पछतात हई। हमार माई दादा न जानी का एहन पियाई दे रहे, सुहाई दे रहे कि हमार माई दादा करे न जानी चार अंगुर खेत पे, खपड़ैला घर पे, एकदम लोभाई गए, लोभाई गए। हमार तो जिंदगी नाश करवा दिहिन जरा जरा ही के। अरे, हम जानत होइत ना कि ऐसन घर दुआर सास मिली, तो जाने भगवान कहत ही हम कदापि कब्बो बियाह नाई करित, कुआरी मर जाइत, लेकिन दहिजरा के पुतवा के यहाँ बियाह नाई करित। हाँ, दादा रे दादा, कहन ठंडी में बना खा के थोड़ी सोई, इतना शीत कुहेसा, राम जाने 12 बज गए, लेकिन अबहिन कुहेसा नाई हटत बाटा। अरे दादा हो, बहुत पुटपुटात है हथवा गोड़वा, बहुत पुटपुटात है। ना जानी केतना ये भतरा काटिन कुल बनरिन बोए दिहे हमरे खेतवा में, हैं? मार के एकदम उखारे नाई आई है, उखारे नाई है, हमरा सबके भेजी है उखारे के। देखत हो, जरा जना ही के एक बोझ, एक बोझ निकल गई है इतना में, हैं? अरे दादा, ये बुढ़िया कहे बाटे पूरा एक कोहा आज निपटा के तबे आऊ। हाँ, मने बड़ा बड़ा गेहूं हो तब जाबू गेहूं फूके, ओका गेहूं साफ कराए। ई नाई कहती बुढ़ंचो आके अपने उखाड़ ली, बूढ़ पुरनिया काम होते जवानन के पतोहन के भेजिया बुढ़ंचो चश्महिया, इनके बुढ़ापा में आग लागा है। मने सोचती नाई कि इनके बहन बेटवा हैं, पतोहिया मर जइहें तो बेटउआ का करिहें दादा, ई ठंडी में का करिहें? अरे हमारे जीजी हियाँ रोवे गावे काम नाई चली दादा, बूढ़ा के जवन ऑर्डर बाटे ओका पूरा न करब त राम जाने इज्जतिया बनाए दिहे। जनबे करत हू लहला गरियावत ही टूटा सरापत ही बूढ़ा। बूढ़ा कब्बो पतोह नाई समझी दादा, कब्बो पतोह है, बिटिया लेखा नाई जानी। हमरे सब केतना कोशिश करेन, अम्मा, अम्मा हो, अम्मा हो, मम्मी हो, लेकिन नाही, अपने रंग में रही हैं। तो का फायदा हमारे जीजी हो, का फायदा बरबराए? हाँ माई, हाँ, अरे जेकर जियरा जरी ना तेही तो बरबराई, जे सुखी में बाटे, भले में बाटे, जेकर बुढ़िया नाई बोलत है, ते काहे बरबराई, काहे बरबराई है? मने हमार दिया, हम जानत है दादा, हमरे ऊपर का का भीजा बाटे यह घर में, हमें पता बाटे, हैं? हमें कौनो नाई जिए देत हइन, कौनो नाई जिए देत हइन। जाने भगवान जौने दिनवा ज्यादा खुनवा खौल गे ना, रपटवा लिखवा के थनवा में दे के तब मरब। हाँ, तब घरा भर जाके चक्की पिसिहे, चक्की। हाँ, तब औकात पता चली कि पतोह कदर नाई करन त कौन सजा मिला। ये हमारे जीजी गुस्सा उस्सा कुल दे थूक, ठीक है? अब गुस्सा उस्सा करे कुछ मिले जुले के नाई हमारे जीजी, फटाफट हरियरा उखारा, खेत साफ करे आहू तो खेत साफ करे, और खेत साफ करत करत ना एक आध दूठी सुनाई देते हमारे जीजी लहरदार ना जीजी। हाँ माई, तोहरे सबके तो खाली गवनैया सूझा बाटे। हाँ, खाली गवनैया, तोहरे सब हरियरा उखारे नाई आवती। हाँ, हरियरा उखारे ना आवती, गवनैया सुने आवत हूँ, मनोरंजन करवावे आवत हूँ माई। चुपचाप मर के उखारा, तोहरा शौक लाग हो गावे के ना तो गाओ। हाँ, मने हो देखा दादा, हमारे जी इतना दुख में बाटे, हमसे गाना गवइहे, गाना गवइहे माई, गोरहर का जुल्फैया का, ते बतवा रखो करब नाई छोड़ब। हाँ, अगर सही सलामत चाहत हो ना, चुपचाप मार के उखारा, ठीक है? जला पे घी डालत ही, घी डालत ही माई हमार। हाँ, तो हमरे ऊपर बीतत बाटे ना, हमें पता बाटे। अरे दादा, करिहाँ इतना पिरात है, इतना पिरात है कि उठ बैठ नाई पावत है, हैं? और माई के हमरे गौनई सूझा बाटे। ई कभो नाई कही कि बड़की जीजी हो, तू आराम कैला, हम देखनहिया जाग उखाड़ लावत, एका नाई कही, हैं? खाली, खाली तोहरे सब हमार मजाक बना के धइ दे और कुछ नहीं। ए हमारे जीजी, अब चुप रहा बपई, चुप रहा दादा रे दादा, काहे दूसरे गुस्सा हमरे सबके ऊपर थूपत हऊ जिज्जी हा। आउ गलती होइ गया, बताए होतू कि हमार करिहाँ पिरात बाटे, तुहे नाय लेके आए, हमहीं ललकी चली आए होइत। अच्छा, कौनो बात नाई है, आई गए हो तो उखाड़ दे हमारे जिज्जी, हम और ललका जिज्जी लेके चली जाब, ठीक है? तुहे लेके जाए के नाई बा, उखाड़ा जिज्जी, उखाड़ा जल्दी जल्दी। कहल वाला ललका नानी लोग अभी न कोहा नाई पूर भय, हाँ? तोहरे सब उखाड़त हउ कि हियाँ गल छटत हई वा, गल छटत हई माई लोग। अरे काम करो काम, हाँ, खाली घर खवैया नाई हो, दिना भर में दू दू तीन तीन थरिया खाए के ढकेल दी थरिया, ठीक है? हे बुढ़ंचो, तोहरे चश्मा उतर के बाटे, लौकात नाई है, हाँ? लौकात नाई है, एक बोझ उखाड़े है, हाँ? अरे अतना हुआ ना उखाड़े को, तो आगो उखरवाई ला, ठीक है बूढ़ा, ज्यादा रुआब जराउर ना, जाने भगवान कहत आज हम ना इज्जत पानी हम खोए दिया, बताए देती। हाँ, हम डराब ना कि हमार तू सास बा, बहुत तोहार सासे की इज्जत कैलेन, ठीक बाटे, अब हम इज्जत पिज्जत नाई करब, ठीक है, बहुत ज्यादा बलबलाई गहू। मने हो देखा दादा, हमारे इतना करम कमर पिरात रहा है, कहे नहीं, लेकिन नहीं, जा उखाड़ ला, उखाड़ ला, साफ कर खेतवा, साफ कर, इतना कुल्ला बाटा दादा, सबके पता है, उखाड़त ही अपने अपने खेत में, उखाड़त ही अपने अपने खेत में है। अरे जा बुढ़ंचा, तो सबके बुढ़िया के दतिया देख ले, हमरे बुढ़िया खाने दतिया नाई है, सबके बुढ़िया का है। हमरे बूढ़ का मिल गया, जीव का काल है गया काल दादा। न जानी का हमार माई ऐसन समधी लोघान रही दादाई। अरे हम ही जानत है जौन हमरे पर बीतत है, मैं का जानत है, मतलब खाली बियाह कइके पठाए दी बिटिया, मरे मिटे कौनो मतलब नाई है दादा। बहुत ज्यादा बोल के निकल गए हूँ, मड़का चौड़ा चढ़ावे, बहुत ज्यादा बोल के निकल गए हूँ, हैं? मने हो देखा दादा, गाँव भर में खाली ये नहीं, ये नहीं, एक ठी पतुआ हुए जौन मेरे अपने सास जबान लड़ावत ही। आज तक हम अपने बूढ़े जबान कहियो नहीं लड़ायन दादा, नजर से नजर नहीं लड़ायन। और जमाने तो बतिये छोड़ा, लेकिन ये हमार कुल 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 दशा कह देती दादा, छींकत नोकना काटा था, ये छींकत नोकना काटा था। ये बुढ़ंचा जब इतना बदनाम है, छींकत नोकना काटा था ना, तब की छिकबू ना, ना कुनवा काट दिया, सुपना का बना दिया ना, तो कहू का कहत रही तोहर मटका पतुआ है। ठीक है, अब यही बात पर हम जिद अड़ी है।